भौजी, पहले जब हमसे बतलात रहो, बहुत पातर रहो, अब तो मोटाई गई हो बहुत। तोरे साथ रहे, पातर रहे, देख हमार शादी में उतना चिकनाई गए, मोटाई गए। कहो, तोहका बजारे जाए के कहे, काउ करत हा? दीपावली नचकान बा, कहे जा सर सामान लेके आवा। अरे अबहीं जाए बजारे। अरे कब जाबा? अरे अबहीं चला जा भाई। तू ऐसे घूमत फिरत रहबा, ऐसे बुझनी बुझावत है। बुझनी ना बुझावत है, अबहीं चला जा बजारे। तोका तो और बजारे, बजारे। बजारे जा, सामान वामान लेके आओ, मैं कुछ देर बाद। करा चाहे जिन करा। जा, तोहरे तो गुस्सा ही भरा बा, हरदम तोहरे गुस्सा ही भरा रहा। कहा तई भैं जा। मेहरारू नाहीं पाए, जीव जंजाल पाए, हरदम मूड़े चढ़ी रहे, बजारे जा, यहीं जा, वहीं जा, मारे जीव खाए ले बा। मेहरारू ना, नाको हम कब जानत रहे, बाप माता रहे कितने बियाह जी, लेकिन हम नास फंस गए यार बियाह करके। जिंदगी में टेंशन ना रहे, लेकिन का बताई। का बा भाई, ये केस बहुत सोच में पड़ा है। भाई, मेहरारू परेशान है, मेहरारू टेंशन होइगी बतना। दीपावली पड़ी यार, ले आवा का जा, एका ले आवा, ओका ले आवा, बजारे भेजे, सरकार ले जाए बजारे से। अरे तो लाए देना, अब दीपावली त्योहार नचकान भौजी जौन मंगावत हो, लाए देना। अरे भौजी, तू अब भौजी के काम करा भाई, ये तुम्हें ले आए गया, हम भौजी तोरे कंटाल गए। ये यार, ये मौका बा भाई, ये जान ला, बढ़िया मौका देत हैं। भौजी के साथे पहले चक्कर चलत आए हमार, ये मौका बा, यही मौका में लहाई ली, ठीक बा। करे बे? का भैया? कुछ सोचत है का? ना है, ना, कुछ सोचत लागत कुछ सही सोचत है। ना है भैया, कुछ सोचत ना है। अरे हम बतलात रहे और ये कहाँ वारी लखत है, बहुत दिमाग चलावत है, कोनो बात बा हमें लगे, कौन चक्कर चलता का कौन? ना, चक्कर उक्कर ना चलता है, उसे हम कहे चली थोड़ा भैया के यहाँ घूमी आए, चला आए हैं। हमका लागत तू कुछ सोचत है। ना, कुछ सोचत ना है। सोचे हम बोलत बतलात है रहे, दिमाग का तो और चला है, सोचे तो कुछ है जरूर। तब वैसे यार भैया। का हरी हरी चकमकात बे? भौजी ना दिखात हैं। भौजी, भौजी के तो होई है, के तो हमें लागत भौजी कब ले जैसे पड़े बे यार, तुम पूछे बैठे हमें, हमकी बात ना क्या भौजी तू हेरत है? ना, तो हम कहे मतलब वैसे चला आ रहे, तो हम कहे पूछ ली। अच्छे, ठीक बा। जाते हैं बाजारे और आओ संझा उंझा बतलाब, जाते ना बे, आए कतो से ना, मारे कड़ कड़ कर जीव खा ले, हम कंटाल गए ही उसे। ठीक बा भाई, जा सामान ले आवा तब। हाँ, तू बैठे रहा दूर, हम जाते हैं, लेकिन देखे रहा, हम आवत है। चल। बजे सामान लेगा, वो जियरा खाए ले गया है भाई। ठीक बा, हम बैठे हैं, जा। अरे यार भाई, ये बाजार चला गया ना, अभी मौका बा, भौजी से मुलाकात करे यहाँ पर। ठीक है, देखी भौजी कहाँ है, बुलाई तो। भौजी, भौजी हो। का है? का भौजी? हाँ, का हो, तू कहाँ चापे चलावत है? वैसे हम चला आए घूमे टहरे। अब आए के तो तोरे भैया होइहैं, देखा ही नहीं। रहेन, वो गएन बाजार चला गएन, तबे तो यहीं तक चला आए हम। कब गएन? गएन भाई, कुछ देर भा गएन। ओके जनता ना है ये गाड़ा की, कतौ झाँकत हो तो आवत देख। ना, झाँकत ना, हमें बतान कहाँ जाते हैं बाजार। भौजी, आज भैया ना है ना, आज जान लो मौका बढ़िया बा। केथा के? केथा के? प्यार करइ के। नाही, सब देखा हम करब ना, कबो देखत नहीं है, ना, ई तो मरिए पिटिए माँ के। ना है तो बाजार गए, इतना जल्दी ना आ जाइए ना। नाही, जनता ना है उनका तो। यही कहता हूँ भाई, दे, आ जाइए। चला भौजी, यहीं बैठ के बतला जाए, भाई ना आई हैं। चला भाई, कहता हूँ, सब उपयोग करी हूँ। ना, इतना जल्दी नहीं है, बाजार गए हैं ना। और बताओ, तब कैसे आए? वैसे चला आए हैं। और भले भले हो भौजी? भले हो, कैसे रही, बहुत तबीयत खराब है। का भा बा? बुखार लाग बा। ए तो भैया दवाई वाई ना लिया के रहन? ना, दवाई वाई ना, बिगड़े उगड़े तब सामान आने के हैं दीपावली के। अच्छा, मतलब दवाई वाई ना, हम आइन, चला दवाई करवा दी भौजी। ना, तब तो और हमारे ही कुछ नहीं है। चला घुमाए लाए तोका आज। नहीं, हम ना जाबे, जानते ही है। तो का जाने कहाँ से आई है, आग लगावे। इतना दिन होइ गया रहा हमका, तोका देखे होइ गया रहा ढेर दिन, हम कहे चली देखी आई। तो सही है, लेकिन जानते ही है घर की स्थिति। तब और बताओ करेजे, का हाल बा? अरे भग, भगवती जाने कि जब अन्ना से हाथ धरा और जो जानता है। केस गरियावत हो? वैसे तो धरते ही है हाथ। अब मान लो शादी बियाह होइ गयो, भौजी बन गयो, पहले हमार माल रहू, का को जात है, भुला गयो का? जब रहे तब रहे, अब ना जानता, ई सब न चले। अरे तो भौजी तो हऊ, एक पदे जान ला मजाक ना कर सके। का करबा तू, हमारे कपड़ा पे चढ़ जाबा का? ना, कपड़ा पे ना चढ़ जाबे। का? अरे हटा यार, हाथ में का धरा था फालतू में। के धरे ना देतो हाथवा भौजी। जब रोकत है तो ना मानता। भौजी पहले जब हमसे बतलात रहो बहुत पातर रहो, अब तो मोटाई गई हो बहुत। तोरे साथ रहे पातर रहे, देख हमार शादी हुए इतना चिकनाई गए, मोटाई गए, वैसे तू लट्ठा लट्ठा ही रह जा। भाई ये का खियावत हैं तोका? तोका बताई दे जौने तू है था। ना, हम ना खाबे। आई, हम जात ही ना भाई। बैठे, बैठे भौजी, बैठे। अबे भाई आई है ना, बैठे ना। नहीं भाई, आज तुम। अबे नहीं आई है। कब बतियाई चले देता। ना, बैठे जा जिन। देखा फिर कहा था इतना रोज रोज हम ना आए, आज इतना दिन बाद आई है, का बजे आते, हरदम हरदम थोड़ी आऊ हम। ऐसन होता ना, इतना चाहे वाला तो सदियन हो गए होता। अब आवत है, चाहे हमार घर तोड़ा चाहत हो का? का करी जब तोरे घरे वाले ना केहेन शादी, हम तो कहत रहे कैली। अरे, तोहार मर्जी चले के चाहत रहा ना, तब अब रहाई दे, हम तने घरे है तब का आई है। घर है तोरे घरे, तोरे मम्मी पापा से बात किए, कहन का को जात हम शादी न करब। हमसे प्यार हमारे मम्मी पापा से पूछ के रहा का? ना, पूछ के ना के रहे, लेकिन शादी में तो पूछे ही रहे ना। तब बतावा करेजा, कुछ होए? बा भगवती गाड़े, काऊ होए, तोरे समझ में आवत। काऊ होए, देखो भी। चलो ठीक है तब। हाँ? हाँ? कुछ देखा था, हाँ? हम तो कुछ ना देखा था। अरे लखा। ये आई बे। छोटका यही। लेकिन हाउ को लवंडवा कौन भाई? पुरनका यारवा आई। हमें लागत जाए करे भाई लगे। हाँ, तू जा अपने भाई के बुलाओ, तबले हम देखा। हाँ, तू चला वहीं, हम जाते भाई बुला के लेके आए। लेकिन हाली आया। हाँ, हाली आओ। हाँ, तू जा, हम चलते देखी ना। आज भैया से बताए के रहत है, कहानी कौन लवंडा बैठा है यहीं, तो बतियात हैं। अरे भैया, कहा थे तहार मेहरारू ने, कहानी कौन से बतियात। ए, मोबाइल हमारे साथ वाला, हम ली नहीं, कहाँ बतलाए हमारे मेहरारू। अरे, उ ना, चपक के बतियात हैं, एक लवंडा बाटे, कहानी कहाँ से आई? लवंडा? हाँ। कौन लवंडा बे? कहानी कहाँ से आए बाटे, वही बतियात बाटे। चल देखी, चल। चला दिखाई दी। आए बे? मोबाइल हमारे लगे, कहाँ बतलात बो? अरे, कौन लवंडा चीन्हत है कि वैसे खाली हमके बहकावत है बे? अरे भैया, हम चीन्हित ना है, वो बैठे बाटे। अबे मेहरारू मार कर का, कौनो गड़बड़ कर तो बोल तो ना, गिराई तुहिन मारब। अरे भाई, तू विश्वास ही ना करता। विश्वास ना कर, चला हकीकत दिखावा ना। चला दिखा देता है। चला हमें दिखावा, मेहरारू हम जानते ही नहीं। हमार विश्वास ही ना करता, चल दिखावा। चला दिखावा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। का छोटका, ई का होत है? कुछ ना दीदी, ये हमारे भैया के हाल चाल। हाल चाल मांगे पूछा ना, का कुछ पूछा? ना, नहीं, हाल चाल। हम तो कुछ और सुने पूछा था। चोंच लड़ाए रहा या दुनू जने बात बात। भैया, ई तार पुरनका सैया। हाँ? हम अपने काने सुने हैं कुल। कैसे मान ले तार भाई के? देखता भैया यार, देख ले। अरे, ई का बात? तोरे ऊपर हमारे बहुत पहले शक रहा। अरे, ये तोर के है? हमार भैया। तोर भैया, तोरे हमरे तक कैसे आ रहे हैं? का तोरे एक भैया होई गए? अरे, जैसे तोहार गाँव घर, हमार देवर भाई। एकरे ऊपर हमें पहले शक रहा। हाल चाल पूछत रहन, अब का जानी के थक सक रहा तू लोग। नाहीं तोहार सहूर खराब, हमें लागत तोहार चक्कर चलत बेसी, हमसे आई पहिले पूछे रही, बाजारे जात रहे तब। माजिन के थक चक्कर चलत बा, के थक चलत यार भैया, हम कुछ ना किने जानता, खाली हाल चाल। ये भाई हमार के बताए कि आज जब हम बाजारे गए तब तार नाइन मटक्का चलत दुनू जने के। तू कह घर आई बैठे रहा, हम ही बैठे रहा, हम कहे भाई हम तो कहे मेरे को लगा बैठे बस बता रहे। अच्छा, मतलब, छोड़ दे, जा। छोड़ ना, कुछ ना, छोड़ दे। सारा दिन यार भाई की जानता है। मार, मार, भाई, मार, तू मार, मार भैया। मार, मार, मार भैया, मार भैया।